साँड़ मैया की जय हो, जय हो साँड़ मैया की जय। कहानी आप सब अवसान माता के पूरा सुना करें। पूरा सुने पे फल मिलत है, आधी कहानी सुने पे कौनो फल नहीं ना। पूरा सुने पे समझ भी आवत है कि कहानी का का रहस्य है। बोला अवसान मैया की जय। एक राजा रानी रहेन, उनके लड़िका बच्चा नाहीं रहा। तो राजा रानी पूजा पाठ कराएं, यज्ञ कराएं, तो उनके एक ठी लड़िका भा। एक ठी लड़िका भा तो ओकर कुंडली बिचरवाएं तो ओकर आयु रही 12 साल। तो राजा रानी बहुत दुखी भए, कहे 12 साल के बरे देहे भगवान, इतना दिन पे देबो भए, 12 साल के बरे देहे हैं। अब राजा बहुत दुखी हो गए भाई, रानी अपन पूजा पाठ जैसे करत रही वैसे करत रही, लड़िका अपन संभारे पूजा पाठ करें। अब राजा भाई एक दिन दुखी होइके जाइके एक ठोरे पेड़े के तरे बैठेन। अब वही पेड़े के तरे नीचे एक ठी लोहारे के बिटिया वहीं माटी खोदत रही। एक ठी लोहारे के बिटिया रही, एक ठी बढ़ई के बिटिया रही, एक ठी ठकुरे के बिटिया रही, एक ठी पंडित के बिटिया, चार बिटिया, चार सखी मिलके अपन वही माटी खोदत रही, अपन खेलत रही, अपन दुनो चारों जनी अपन बोलत बतलात रही। तो वहीं राजा जाइके दुखी होइके अपन बैठा रहे, तो ये चारों जनी बोलत बतलात रही कि का हो, तोहार सब जनी के अगर बियाह गौन होए या कुछ मान ले होइ जाए तोरे आदमी का, तो कैसे का करबू? कहीं कुछु न करब, का करब? खुरपा हंसिया बनाए के ऐसे गुजारा करब। बढ़ई के बिटिया से पूछी, कहीं तू का करबू? अगर तोहरे साथ कौनो घटना घट जाए तो तू का करबू? लकड़ी के सामान बनाए के खटिया मचिया इहे बनाए बनाए अपन बेचब। पंडित के बिटिया से पूछी, तू का करबू अगर तोहरे साथ कुछ होइ जाए? कहे कि हम इहे अपन पूजा पाठ कइके, पंडिताई कइके, पूजा उजा कइके अपन गुजारा करब कौनो तरह। ठकुरे के बिटिया से पूछी सब जनी कि बच्ची तू का करबू? कहीं हम तो अगर आयु कम होए तो आयु हम बढ़ाए लेबे, हम आयु बढ़ाए लेबे। अगर हमरे आदमी के आयु कम होए तो हम अपने आदमी के आयु बढ़ाए देबे। तो भाई राजा वहीं सोवा रहेन, उठेन, सुन के आएन, कहें बच्ची का कहू, का कहू, फिर से कहा तो। का कहू है बहिन? कहीं कुछु तो नहीं, हम तो इहे कहे कि अगर हमरे साथे बियाह होए जेकर, अगर ओकरे साथे कौनो दुर्घटना होए, कौनो आयु कम रहे तो ओकर हम आयु बढ़ाए लेबे। त कहे बच्ची, तू हमरे बेटवा के साथे बियाह कइ लेतू। आ कहीं अब ऐसे कैसे कइ लेई हम? हमरे महतारी बाप से चल के कहा, हमारे महतारी बाप जो राजी होइहें त हम करब। त भाई पंडित वही बिटिया के साथे साथे अपने उनके घरे गए बिटिया के। अब बिटिया से कहे अपने माई बाप से हमका मिलावा भाई। अब बिटिया उ गई कहीं, हे माई, हे माई, कहीं का, कहीं देखत केहू आवा। त भाई पंडित दुआरे बैठे अपन बातचीत केहेन, तो वही सब अपन तैयार होइ गएन। तो तैयार तो नहीं होत रहेन, लेकिन अब बिटिया जो कह चुकी रही कि हम अपन ओकर आयु बढ़ाए देबे जेकर कम रहे, तो उहे बात पे अड़ा रह गएन पंडित। पंडित अड़ा रह गएन भाई, अब अपन हामी आए, जब तक हामी नहीं भराए ले बिटिया से, उनके माई बाप से, तब तक हुआं से हटेन नहीं। अपन चिरौरी भाती कह के रिरियाए के कौनो तरह हामी भराएन, तो भाई हामी भर गए। अब ये पंडित अपने घरे आए तो ओकर बेटवा के बियाह ठानेन भाई, बियाह ठानेन, 12 साल में 1 महीना उनका कम रहा खतम होए का। अब भाई बियाह ठानेन, बियाह होइ गया, तो उसे कहे लागे बिटिया से, कहें कि बच्ची, अब का करी? कहीं कि ऐसा करा पिताजी कि तू हमार खेते में मड़ही बनवाए द्या, जो खेते में मड़ही बनवाए देबा तो वहीं हम दुइ जने रहबे, वहीं हम उपाय करब। तो कहें कि अच्छा ठीक है भाई, एक ठी खेत रहा, वही खेते में पंडित अपन मड़ही उड़ही वहीं बनवाए देहेन, वहीं अपन ये सब जने रहे लागेन। कहीं मड़ही बनवाए द्या और पिताजी हमरे मड़ही के कुछ दूरिया पर, जैसे मड़ही से आवे लागा बाहर का, फिर अंदर का, फिर जैसे ओसारा अंगना दुआर ऐसे कई के हमरे दुआरे पे तीन ठी तुलसी के पेड़ लगाए द्या। तो पंडित भाई का कहेन, एक ठी दुआरे पे तुलसी के पेड़ लगवाए देहेन, आ एक ठी ओसारा में लगवाए देहेन, एक ठी अंगना में लगवाए देहेन, और सबसे अंदर जौन है मड़ही छवाए देहेन। ऐसे वही डिजाइन से अपन बनवाए दे रहे, मड़ही छवाए दे रहेन, अपन वही बेटवा पतवा उनके रहत रहेन भाई। अब जब उनके 12 साल पूरा होइ गए, पंडित के बेटवा के आयु पूरा होइ गए, तो यमराज भाई अपने दूतन का भेजन लावे के बरे इनका भेजन। तो बाहर जो तुलसी माता धरे रही सबसे बाहर दुआरे पर, तो यमराज के दूत उनसे कहत हैं कि हे तुलसी माता, अब राजा के बेटवा का भेजा, समय पूरा होइ गए बा, हम ले आवा ही। तो तुलसी माता कहीं कि हम का जानी, हम कौनो वही का, जा दूसरी माता से पूछा, जौन अंगना में बाटी उनसे जा पूछा, उनसे पूछा तब वो बतइहें का करे के बा। यमराज के दूत ओसारा में गए, जब ओसारा में गए तो ओसारा में जौन तुलसी धरी रही, तुलसी माता, उनसे पूछत हैं, कहत हैं, हे तुलसी माता, और हम राजा के बेटवा के समय पूरा होइ गया, हम आवा ही लिए और उनका पठवा। तो तुलसी माता कहीं, अरे भैया, हमसे न पूछा, जावा देखा अंगना में एक जनी तुलसी माता है, उनसे पूछा, हमसे का पूछता? तो भाई अंगना में गए यम के दूत सब, अंगना में गए तो अंगना में जौन तुलसी माता रही, उनसे पूछे लगे कि हे तुलसी माता, राजा के बेटवा के समय पूरा होइ गया बा, हम सब आवा ही लिए और हमरे साथे भेज द्या। तो तुलसी माता खूब जोरे चिल्लानी, कहीं कि हम कौनो उनके मेहरारू ही? तुलसी माता कहीं, जा उनके मेहरारू से पूछा, रानी से पूछा, राजा के पतोहू से पूछा जाइके, जेकर आदमी है उनसे पूछा, हमसे का पूछत हा, जा उनसे पूछा रानी से। वह पठवे कि ना पठवे, उनसे पूछा। भाई बहुत जोर बिगड़ी, तीनों तुलसी माता जवाब दे दी। तुलसी माता से आज्ञा लेके सबने फिर अंदर चला गए। अंदर गए तो भाई वह जौन बाटे राजा के पतोह जौन रही, 56 प्रकार का भोजन बनाए रही। 56 प्रकार के भोजन बनाए रही भाई। जब यमदूत गए, कहें कि रानी, रानी, अपने राजकुमार का भेजा, और अब उनका दिन समय पूरा होइ चुका बा। कहीं, अरे पहले भोजन ओजन कइ ले जावे, बासी मुँहे आवा इतनी दूरी से, भोजन ओजन कइ ले तब फिर लइके जा। अब भाई सब यमदूत जितना रहे सब भाई भुखान रहे, 56 प्रकार के भोजन देखिन भैया, खाए में जुट गए। अब खूब खवाई उनका, रात भर वे सब खाए में जुटा रहेन। आ इधर केका लिए आवा है, केका ना, एका सबका भुलाइ गए रहेन। 56 प्रकार के भोजन अब पाए के खूब खुशी होई के खूब रात भर खाते हैं। खात खात हुए उनका इतना खवाई सब जने का कि वो सबेर होइ गया खात खात, सबेर होइ गया भाई। सबेर भा जब खाए भए पेट ओट सोहरावे लागे तो वो अपन वो रानी जौन बाटी गोड़े गिर गई उनके, गोड़े गिर गई। कहीं हमका अब आशीर्वाद दिया, कहे हमका खूब खवायु, खूब पेट हमार भरियु, अखंड सौभाग्यवती रहा, दूधो नहाओ पूतो फला। अब इतना बड़ा आशीर्वाद जब वे सब दइ देहेन, तब ये आपन अचरा पसार के रोप लिही, रोप के आँचर गठियाए लिही। गठियाए लिही तो अब कहत हैं सब जने कि भाई हमका तो खूब खवायु, खूब पेट भर दिहू, और जौने के बरे आवा रहेन अब उनका भेजा। तो भाई राजा के पतोह कहीं कि अबहिन तो तू खाए के हमका आशीर्वाद द्या, देखा अचरे में हम गठियाए तोहार आशीर्वाद, तू कैसे लइके जाबे जो तू हमका अखंड सौभाग्यवती का आशीर्वाद देहा, दूधो नहाओ पूतो फला क आशीर्वाद देहा, तो तू कैसे लइके जाबे? अब भाई वही लागे उनके यमराज के दूत सब कहेन कि रानी तू जीत गयू, हम हार गए, अब हम कौन जवाब देबे जाए के? अब अखंड सौभाग्यवती का आशीर्वाद दे, तू आपन लइके अपने आदमी का आराम से रहा, हम सब जात ही। अब ये सब चला गए भाई, गए तो यमराज के दूत यमराज से कहे लागेन, कहे भाई हम सब आज हार गए। कहे कैसे? कहे कि भाई अब देखा खाना 56 प्रकार के भोजन बना रहा, हमका इतना प्यार से सब खवाई राजा के पतोह कि हम सब वही में भुलाए गए, सारी रात हम सब भोजने करत रह गए। का जानी कौन ऐसा जादू कर दिही, इतना जादू कइ दे रही कि हमरे सबके ध्याने नहीं रहा। जब सवेरे आवे चले, आवे लागे लइके उनका, सोचे कि लइके चली, तो गोड़े गिर गई हमरे, आशीर्वाद हमरे सबके मुँहे से निकल गया। अब भाई उनका हम कैसे लइके आई, अब उनका आशीर्वाद दे चुका रहे। यमराज जौन है खूब डांटेन बोलेन उनका सब जने का भाई। अब इधर राजा के पतोह, राजा के बेटवा, राजा सब जने अपन अपने अपने महल में गएन। अब आराम से अपन चैन से उनके राजा के चिंता खत्म भय, अपन आराम से सब जने रहे लागे। रानी अवसान माता के पूजा करत रही, अवसान माता के मान मनौती से इनका पाए रही। वही अवसान माता चमत्कार आपन देखाई, अवसान माता के चमत्कार से उनके भला होइ गया, उनके आशीर्वाद लाग गए। राजा रानी और राजा के बेटवा पतोह सब जने आराम से अपन चारों जने रहे लागे। ए अवसान माता, जे तोहार मनोकामना करे, जे तोहार मन्नत माने, मनोकामना पूरी करे माता रानी, सबका ऐसे आशीर्वाद दे, सबके ऊपर ऐसे आपन चमत्कार करा माता रानी, सबका आशीर्वाद दे। बोला अवसान माता की जय।